न नमक, न मरचा, न तेल। कहो, तू गोबर के स्वाद लेथा का? का रे, के फोन ना उठावत है? हाँ? केस रेरियावत है? रेरियाऊ ना भाई। क्यों रे? फोने फोन, फोने फोन रटे रहत है, जवन ला हरदम ऐसा ठीसे रहत, ठूसे रहत ना। तोका पता बा कितना घास बीनते, कितना मेहनत लागत है? अब हम कुदार मंगवावत रहे, फोन उठाए होते तो हमें खेत में आवे ना पड़ते ना। तो जैसे आओ वैसे चलाई होता, डोलत है, गोड़वा टूट गयो का? क्यों रे? ब्लैक लिस्ट में डाल दे नंबर बना, वो दिन पता चल जाता है। तो इतना कहीं जबरदस्ती बतिया थे हमसे? काहे ना बतियाई हो? अपने में डलवाई लेबा 700 के रिचार्ज, और मेहरारू कम डलवाया है। एक 4 दिन खत्म होए बा, 4 दिन फोन आए, ओकर बाद बंद हो जाए, रिचार्ज न रहे। तो उठा सकत रहो। नहीं, ना उठाई, ब्लैक लिस्ट में डाल देता नंबर बा, तब पता लागे तो। कई नंबर डालू तू ब्लैक लिस्ट में? बहुत डाल दे। क्यों रे? तो हमार नंबर जानू तब ना। काहे ना जानब हो? इतना सिम रखे है ना, जितना तोहरे नैहर में बर्तन न मिला हो ना, उससे काट रखे है। कई नंबर डालू तू हमार? बताओ। तू गिने रहा का हमरे नैहर में कई बर्तन मिला रहा? गिने थबे की ही। कई ठे मिला रहा? 17 ठे। 17 ठे। और सिम कार्डवा कई ठे धरे है? 23-24 सिम कार्ड रखे है। एकर मतलब 23-24 तोहरे मेहरिये हईन। क्यों रे? कुछ पूछे। नहीं हईन तबे ना, तबे मेहरारू चोरी करत है ना। ले पहले, खाना ले। हम ना ले आई। खाना ले। काहे ले आई? तो इतना लड़त नहीं हमसे? ऐसे लड़ ना, जब मेहरारू ना पैसा देबा, ना मोबाइल में रिचार्ज भरवाबा, तो मेहरारू ऐसे लड़े, ऐसे लड़े। तो फोनवा उठाउबे तब दे पैसो तो कहा हम? ना उठाई फोन। फोन तू लगाइल, हम उठाई बतियाई ली, और जब हमें बतियाई के रहत, हम कैसे बतियाई? कहाँ से लगाई जब रिचार्ज लगाओ ना फिर? तू लगाउबा, तोहरे लगे 17 सिम कार्ड, 17 मेहरारू हैं। अरे, हमरे लगे, हम बताई। तब हम क्यों रे? नहीं करते ना। जो तो पहले खाना ले आओ। खाना ले आओ, तुम खाना ले आओ। ला, पिया पानी। पानी से हम खाना मांगे ना। तो पहले हथवा मुँह धोबा, पहले खाना ही खाबा। हाँ, तो ठीक बा, हाथ मुँह धो लेते हैं हम। तो जाते लेके आवत है। वैसे हमें ई लागत बा कि जब ई इतना अमाय बोलत बाटे, तो खाना पीना कैसे का बनायो, वो ठीक बना ना होए। आवत खाना लेके। ला, खा। क्यों रे? कलौजी बनाई है तोहरे पसंद के। देखन तो बढ़िया लागत बाटे। थू। क्यों रे? खाना बना है? ई खाना है? उठावा पहले, उठावा। वो खाना है? हाँ। का देखात तो है? खाना बनाए हो, गोबर बनाए हो, बतावत हो। न नमक, न मरचा, न तेल। कहो, तू गोबर के स्वाद लेथा का? क्यों रे? गोबर के स्वाद लेत है? अरे, अरे, अब का मारत है वो? हम गोबर स्वाद लेत है? अब तू ही कहा था जैसे गोबर। अन्न के कैसे अपमान कई जात है? हमार टेस्ट ना, का करी? तो गोबर बनउबा? कौन मास्टर तोहे पढ़ाए रहेन? क्यों रे? अब गलती होई गई, लेकिन हम अपने जान अच्छा बने रहे, हम जात हई। हाँ, खाना बढ़िया बाटे। मेहरारू इतना कुल बोलत है, यही आते ऐसन बोले पड़ा गोबर बना, लेकिन खाना में बढ़िया बनाए बाटे। फटाफट खाए ले। क्यों रे? ठीक। कैसे लीले लगा हो? सोचा बढ़िया खाना हो, लेकिन बढ़िया ना बाटे। फिर उठाई तो लीले लगा। वो तो हम सोचे तोहरे हम तोहे भी ना लिया रे, तू चिल। तू गोबर बनाओ, गोबर ही खाबू ना। गोबर बनाओ, गोबर ही खाबू तू ना।